आ जा बहिनी, हम अपने लड़िकन बच्चन से कहिया कि बच्चा मेला में जायो, लेकिन झलुआ पर ना बैठो। आ नाई दादा, इहे हाल होई। करिया बिमुच गए। अब एकर पापा देखिहैं कलुआ के तो अब ऊपर से बोलिहैं। तो ये मिनहा करत रहन कि ना जाओ मोटका, ना जाओ, लेकिन मानी नाई है, चली गई है। और लियो, इहे कमा के लेके आई हो तू मेला में से। मनिहैं नाई, बड़ी बोली बोलिहैं हम्मे, बड़ी बोली बोलिहैं हम्मे। अब हम का करी दादा, हमसे चली नाई जात बाटे ये ललकी, एकदम हमार चुहुर चुहुर कमरिया करत बा। अब जाओ जिज्जी, का बोली बोलिहैं, मने गए रही झलुआ झूलत रहू, गिर परी तो का करा? अब नाई का किहू, बताइबे ना किहू, कौन जरूरी बा बतावे कौन है दादा कि हम गिर परेन है? जाबू बतावे? बतइबे ना किहू कि झलुआ पर से गिर परेन है। वहीं जाए घरा, झूठे कौनो काम वाम किहू, अब जाए चौकी उकी बिछलाई के वैसे गिर परी, कह दिहू, "ये बहन के बिचुक गा हमार कमरिया।" तब भले दवाई करइहैं, का करे जाबू कहे कि झलुआ पर से गिर परेन है हम। हाँ, हाँ, ललका जिज्जी, तू सही कहत हो एकदम, सही कहत हो एकदम। ऐसे किहू जिज्जी, तबे ठीक रही, ऐसे किहू। अब जा ललकिया दखिनहिया, तोहन के का लागत बाटे कि मने ये जमन भर घरा तक नाई बतिया पहुँची। है ये देखा, एक ठो पिछवा दहिजरा के पूत खड़ा बा चुंगलिया। ई कह दी, ई मानी? देखा, बनरवा नियन खिखियान हँसिस, हँसिस ही। दहिजरा के पूत ई मानी नाई, ई कहि के मानी घरे? अब देखो, पहुँचते पहिले के दाना पानी नाई हजम होई, पहिले इहे कही जाई के कि हम एक ठो बात बताई, ऐसे ऐसे होई गया है, अम्मा झलुआ पर से गिर परी है। ई पहुँचते दहिजरा के पूत बताई, ई मानी नाई। नाई जिज्जी, ऐसा नाई करी। ये कल्लू, अपने बप्पा से ना बतायो, ठीक बा? बतायो ना अपने बप्पा से कि झलुआ पर से गिर परी है जिज्जी, ठीक बा लाला? हम्मे खत्ती रक्सा खरीदो तब नाई कहब। जा लाला, तू इतना बड़ा होई गया हो, तू रक्सा खेलबो? हाँ? रक्सा खेलबो तू? हम्मे फुसलाओ ना, हम्मे रक्सा देवइबो तब नाई कहब, नाई देवइबो तो कह देब, जा। ई मरी दहिजरा के पूत ऐसे, ललकी, एकरे फरफंद में ना पर दहिजरा के पूत, ई मरी ऐसे, ई मरी ऐसे। चल रहे दे, कही तो कही, जवन होए के होई तवन देख जाई। चल रहे दे, गिर परेन और का भा, गिर परेन, गिर परेन। चल हमरे लोग बाजार करा जाए, चल, एकरे फरफंद में ना पर दहिजरा के पूत के, चल हमरे लोग बाजार करा जाए, कुछ तनका मेकअप वेकअप का सामान खरीद लेल जाए, चल। हाँ जिज्जी, सही कहे, सही कहे, चलो, चलो कुछ खरीद लेल जाए, चलो। हम्मे रक्सा देवाओ, हम्मे रक्सा देवाओ, हम रक्सा लेब, रक्सा लेब, रक्सा लेब, हम्मे रक्सा देवाओ। मरो ना दहिजर के पूत, धसो ना, नहीं तोहर रोटी ना होई, नहीं वो बकार गब्बे ही मार भले के तुम मेला ही धस जाबो। ये करे खत्ता आए है ये घर से, मेला देखे चले है वहाँ से, ये करे खत्ती आए है दहिजर के पूत तू, हैं? हम्मे भूजे खत्ती आई है दहिजरा के पूत वहाँ से। हाँ, अपने वही बपवा के संगरी नाई जा पाई है, चली है हमरे पीछे पीछे है। 1 रुपया दिहिन नाई है तोहार बाप राम, ठीक बा? हम अपने नैहरे जौन पाए रहन उहे लेके आए हैं मेला देखे। ये ना रक्सा देवाई हम दहिजरा के पूत के। हम रक्सा लेब, हम रक्सा लेब, हाँ, हाँ, हम रक्सा लेब। ते यस नाई मनबे दहिजरा के पूत, अब्बा तोका लतमर मुकवा नहीं मारब अब्बा तब ते मनबे, यस नाई ते मनबे। रुक जा, रुक जा, मनबे कि नाई, मनबे कि नाई, बता। अरे रहाई दे जिज्जी, रहाई दे, रहाई दे, अरे रहाई दे जिज्जी, ना मार, रहाई दे। नाई ललकी, नाई, ई ऐसे भूजी दहिजरा के पूत, ई ऐसे भूजी, ई मानी नाई। हम रक्सा लेब, हम रक्सा लेब, हाँ, हाँ। अच्छा चल, चल हम रक्सा खरीद देते तोका खातिर, चल। रह दे जिज्जी, रह दे, रह दे जिज्जी, छोड़, छोड़, रह दे। दहिजरू का पूत रक्सा ली है, बड़ा रक्सा वाला बना है। कह दी जो ललकी ना तो छोड़ दिहन, अब नहीं तो अब तुम्हें हम इतनी मार मारे तू रक्सा भुलाई जाते हो। लेकिन कौन है हमार रुपया लागत बा, ललकी खरीदे जाते बा। चल रे ललकी, चल, चल खरीद दे, चल, चल रक्सा खरीद दे, चल। बड़ी होशियार है जिज्जी, आपन रुपया ना खर्ची होए। चल खरीद दी, चल, चल खरीद दी लाला कल्लू, चल। अरे ललकी, हाय देख, हाय देख रे, हाय देख कितना नीक नीक मेकअप का सामान, हाय लिपस्टिक देख। अरे हाँ जिज्जी, हाय देखो, हाय, हाय, हाय देखो लिप ग्लॉसवा, हाय देखो फेस पाउडरवा, देखो कितना नीक बा। अरे मोरा मैया, रुक जा खरीद ली, रुक जा। हे जिज्जी हे, हाउ देखो फेस पाउडरवा देखो, देखो कितना नीक बाटे। ले लियो, ले लियो, हमहू खत्ती ले लियो। अब का हम ले ली के भतार काटी खरीदते ना जौन खरीदे को। खरीद जल्दी जल्दी खरीद। हे फेस पाउडरवा कितने के देत हो भैया? आई जाओ, आई जाओ भाभी, आई जाओ, आई जाओ। 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया। हर माल 10 रुपया, चाहे जवन लियो 10 रुपया। जा बहिनी, 10 रुपया लगावत है, हत्ती हत्ती झीन झीन डिब्बी बा, 10-10 रुपया मांगत है। सही सही लगाओ तब लई ली, नाहीं तब रहाई दियो। अरे भाभी, काहे अइसन कहत बाटी? सही सही रेट लाग बा। अब 1 रुपया 2 रुपया हमरे लोग का मिला ले, अब केतना लइ लेब तोहरे लोग से, बताओ ही। अरे अब तू हम्मे ना सिखाओ, ठीक बा? 5-5 रुपया, 6-6 रुपया कुल खरीद खरीद लइके आवा लो, दुगना रेट पे बेचत हो, कहत बाटे अब कि 1 रुपया 2 रुपया मिला ले, सिखाओ ना, ठीक बा दुकान वाले भैया, देखो तो दे दियो। अरे नाई भाभी जी, का सिखावत बाटी हम? सिखावत कुछ नाई बाटी, लइ लियल जाए, जौन जौन चाही लइ लेवल जाए। ऐसे कैसे लइ लेवल जाए? कितने देबो बताओ, कितने देबो? हई फेस पाउडरवा कितने बा? हई अगर आप छोटका वाला लेवल जाए तो आपका 10 रुपया पड़ जाए, हई अगर आप बड़का लेवल जाए निक्का वाला तो हई 45 रुपया का है। आ जा मोरी मैया, ई तब आगी लाग बा मारी के एकदम, यतना महंगा महंगा तू देत हौ, फेस पाउडर तू 45 रुपया के देत हौ। रहे जो बाबू, रहे जो, हम्मे लेही के नाई बाटे। हमरे गाँव में बिसतिया बेचे आवाले, 10-10 रुपया, 15-15 रुपया के बड़का दे के जाले। हमें ना 45 रुपया चाही। जा बहिनी, आगी लागत बा एकदम। अगर 45 वाला हउवे जौन कहत बाटे, 20 रुपया लगाओ तो लइ ली भैया, अगर देखो तो, अब नाई तो बताओ, जाई, बहुत दुकान बा मेला में। अरे भाभी जी तो आधा रेट नाई कहत बाटी, देखो ये देखो भौजी के। अरे तनिका नीक सूक रेट लगाओ कि हमहू तनिका नीक लागे, हमहू दइ दी। अब तू तो आधो से कम कहत बाटी, 45 रुपया के सामान कहती 20 रुपया दइ लियो। का भौजी? अब देखो मेहरारू जान के हमरे लोग के ठगाओ ना, ठीक बा? ठगाओ ना, समझो? देखो तो दइ दियो। हे अम्मा, हम रक्सवा लेब, रक्सवा लेब हम। हे तो चुप रहते दहिजरा के पुत, बड़ा नीक रहा। रक्सवा लेब, रक्सवा लेब, रक्सवा बिना मरा जात है एकदम। चलत नाई बाटी खरीद ली है, चलत नाई है। हाँ, ई कुल क्रीम पाउडर और लाली खरीद लिया तो अब कहीं हमरे लगा पैसा नाई बा रक्सवा खरीदे का। हाँ, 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 अम्मा खरीदो। अब ये तब हम थोड़ी खरीदब, ये तोका खातिर रक्सवा, ललकी कहीं से खरीदे खातिर तो खरीदी नहीं। अब हम अपने पैसा से का खरीद ली? अब्बे आई वहरियन से तब खरीद ली हूँ। चलो, चलो खरीद लियो हम्मा खातिर रक्सवा पहले, चलो। ई मानी नाई दहिजरा के पूत। चल ललकी चल, पहले का खातिर रक्सवा खरीद लाई, चल। तब कुछ लियल जा, चल। ठीक बा जिज्जी, ठीक बा, चल। आवत है भैया, आवत है, हाँ। हेका खातिर रक्सा खरीद लिया एक ठू, तब आई, तब ली, ठीक बा? ठीक बा भाभी जी, ठीक बा, जावा जा, ठीक बा। अरे दखिनहिया, ई का रे? ई ते कब का खरीद लिए? अरे जिज्जी, अब्बा बतावत है का हो, अब्बा बतावत है, रुको। खरीद लियो रक्सवा, खरीद लियो का खत्ती। बता रे कलुआ, कवन रक्सा चाहे तोका, बताओ। हम हउवे लेब गुलबिया वाला, हउवे गुलबिया वाला रक्सवा लेब। गुलबिया वाला रक्सवा कितने बा भैया? 550 रुपया का है भाभी जी, 550 रुपया। जा मोरी मैया, तोहरे लोग एक दिन मेला का देखे आ मार के एकदम लुटहो मचाए हो। यस ना करो, ठीक बा? तोहरहू लोग कहीं धरतीये पर रहे के बा, ई नरवा करत हो। अरे का बा भाभी जी, ऐसन काहे कहत हो आप? मने 550 का रक्सा आवला, 550 में तो हऊ बड़का रक्सा आए जे जौन मने ये चलावा ली। अरे तब जावल जाए, उहे बनवा लियल जा, 550 रुपया में रक्सा आवत बा तो। ज्यादा हमरे से ही कम वधन ना करो, ठीक बा? हाँ बताओ, गुलबिया वाला रक्सवा कितने देबो? सही सही रेट बताओ, अगर लेवे को तो, और नहीं तो हमरे लोग जाए। बताओ, कितना लेबो? 550 रुपया के बिकात बा भाभी जी, अगर आपके ज्यादा लागत बाटे तो 10-20 कम दे दो। बताओ, उतारी? नहीं भाई, हम उतना नहीं देब। ये ललकी, लगा दे, रेट लगा, देख कितने लायक बा, देख, कहीं के लिए बा, हम का कहीं बीच में। 400 रुपया देब भैया, रक्सा का। बताओ, मंजूर हो तो बताओ, 400 रुपया देब। नाई भाभी जी, ऐसन ना करल जाए, 400 रुपया में बहुत हमार नुकसान होइ जाई। ऐसन करल जाए, आप 500 रुपया दे दियल जाए, ठीक बा? 550 का बा, आप 500 रुपया दे दियल जाए, ले लेल जाए। भाई, 500-500 नाई देब, 400 रुपया देब, लिए को तो बताओ। तब रहाई दियल जाए, हमारे आपका नाई जमी, जावल जाए, कौनो और दुकान देख लेल जाए, रहाई दिया जाए। नाई, हम उहे लेब, गुलबिया रक्सवा लेब, हम उहे लेब, हाँ, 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 हम उहे रक्सवा लेब। फिर जिदियान दहिजरा का पूत, अरे मैं तोका पूरे मेला में रक्सा नाई मिली रे, ये रक्सा तोका मिलल बा? नाई, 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 हम इहे लेब, हम इहे लेब, हाँ, हम इहे लेब। अच्छा ठीक बा, ठीक बा, ले ले ये रक्सवा ले ले, दे दो भैया, दे दो, ये गुलबिया वाला रक्सवा दे दो, लियो 500 ले लियो। ठीक बा भाभी जी, ठीक बा, ले लेल जाए, ले लो भैया, ले लो। ले लिहन अम्मा, ले लिहन, चल, चल, ले लिहन। ला दखिनहिया ला, बता, ई काव ते लिए है, ये कब खरीदे है ते? खरीदे न कहाँ है जिज्जी, जब वही मेकअपवा वाले दुकनिया पर बैठ के सब जनी बतुआती नाई रहिउ, तब वही झटक दिहन है हम। बक, का कहे? सही में रे? हाँ जिज्जी, हाँ, देख, देख, झटक लाइन है वकर, पूरा वकर मेकअप के सामानवा इही में बाटे। देखाई, खोल के देखाई। देखा, देखा, देखा। हाँ जिज्जी, और देख हम्मे देख, वो न दहिजरू पूत के 500 दिहन, देख, एक रक्सा के पैसा दिहन, दोनों रक्सा ले आए। ले कलुआ, तोरे दू दू रक्सा होई गए। जा ये भतार काटिन, तुहन तो गजब चोर निकरी रे। ला, ला दखिनहिया ला, खोल देखी का का लिहे, ला देखा तो। ये ते दखिनहिया, ते तो बड़ी होशियार निकरे रे, ते तो तू ओकर पूरा पोटलिए उठाए लाए। अरे दखिनहिया के बड़ी दिमाग बा रे ललकी, देख, देख, हमरे लोग के जलेबियो फ्री में खियाई दी, फ्री में दिया कुल मेकअप के सामानो ले आई। हाय, हाय, फेस पाउडरवा हम लिया, हाय ओठललिया हम लिया, हाय लिप ग्लॉसवा हम लिया, कुल हम लिया। अरे ललकी, अरे ललकी, कुल फ्री में मिल गया रे। हे जिज्जी हे, हल्ला ना करो, हल्ला ना करो, चलो घरे वहीं बांट लेवल जाए, ठीक बा? चलो घरे वहीं बांट लेवल जाए कुल। हाँ, सही के, सही के दखिनहिया, बटोर ले कुल, बटोर ले, धइ ले, धइ ले, घरे बांटा जाए कुल, धइ ले। तो भैया और बहिनी लोग, हमरे लोग का ई तीसरा पार्ट वाला वीडियो तोहरे लोग का कैसन लाग, कमेंट करके बताओ। और हाँ, नीक लाग हो।